अच्छा देखा, हमका से एक लेट होइ गई, हमका से एक चले दे। सीधा स्कूले जाया। का हुआँ जा बुआ खिया? ले, पकड़ा इसे। का करी एका? एका ना, गाँव गाँव घूम के ना, हाँ। दू जने भीख मांग के कमाए के तब आवा। ए, दिमाग खराब है का? तो आप बताओ बैठा है, इतना हमसे गया गुजरे ना है, चला जा परदेस हुआँ कमाबे। दिमाग हमार खराब, यह साले पढ़े भेजी थे तो नौटंकी कर दिया, गोली खेलबू आए। अरे हे लौंडे, सुखैया मुखैया, अरे चली जा, स्कूल के टाइम होइ गया, निकल के घर में बैठी रहू। सुनात ना आया है। सारे नुही घरे मोलियान रही हैं, का इन्हीं का करते हैं? का बा? स्कूलवा कै बजे जाबू? 8 बज गया है। हम बाबू स्कूल स्कूल ना जाब। काहे के ना जाबू? बाबू, आज छुट्टी है, गुरुजी के माई मारी है। भाई साले, खरौचक मारब तो का? बहाना कही तो बस एक खी निकाले क्या? नहीं बाबू, मन ना लागत पढ़े में। पढ़े में मन ना लागत था तुझने का? ना है बाबू, बिल्कुल ना लागत। तो केथा मन लागत बेटो, बताओ, वह तो से काम करवाई। बाबू, काम में बहुत मन लागत, चाहे जौन काम कराई ले, हम सब चुटकी बजाए के कइ ली थी। अच्छा, काम में मन लागत है? बहुत तगड़ा। साले नालायक, पढ़ लिख लेबू तो आगे अच्छा काम करबू। अब अहिने तो काम में मन लागत है। देखा बाबू, पढ़ब लिखब तबो करब काम। हाँ। और ना पढ़ब लिखब तबो करब काम। चला ठीक है, आवा फिर। चल आज बे, काम आवा। करे, स्कूल से आज से छुट्टी। हाँ, आवा। आज हम लेबर की छुट्टी कर देते हैं, आवा। एक काम करा। का हो? तू ईंटा लग जा, ढो ढो सब रखा, मिस्त्री का पहले। ठीक। जो एडवांस काम भरा है, ठीक है? ठीक है। हाँ, और तू आवा। No, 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 no. वहाँ काम यह है, एका ईंटा सब ऐसे ऐसे खोद डावा, एकदम नान नान कर डावा, जो नीचे ना फर्श बिछावा में काम दे, ठीक है? चला ठीक है बाबू, के एका तो हम कर ले। हाँ, एका पूरा फोड़ डाया। ठीक है। हाँ, हम चलते हैं खाना बनवाए, हाँ? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बना ले। ए, सारे ने कोई ईंटे ना फूटत है, कितना जांगर लगावत है तब। ए, ससुरी के, ए। अबे, ए भाई करा, तनिक हियाँ आवा यार। का बा हो? का ते भाई करा? का हो? यार, ई तो बपवा अपने सबका गजब काम में फंसाए देहे बा। तो का दिक्कतिया है यार? दिक्कतिया इहे है यार, देखत ह, तीन दांत मारे चमड़ा निकुल गया हाथे का। अगर पूरा ईंटा फोरे के पड़ जाए तो नानी माई सब याद आ जाए। बात सही कहता यार, हमरो हथवा कल्लाए लागत है यार। का ते भाई करे? का हो? ना हो, जब भी घरे काम चले, आओ चली स्कूले चला जाए। हाँ, सही कहता। काम में जो नाटे फुर्सत रहे। ठीक है। अरे हे, दुइनो मिली कहाँ जाती आई? अरे, तो बुढ़ाना देख ली। कहाँ आई बैग वैग लेके? बाबू हो, मैडम जी के फोन आ रहा, कहीं अगर जो ना स्कूल ना हुए ना, भियान नाम काट देंगे। हाँ, फिर हमसे सोचे बाबू, ई सब काम वाम करे ना, तो सब दिन हमका से एक कामे करे के पड़े। अब पढ़ लिख ले अच्छे से, कहूँ माला नौकरी पाइए, तो कलम चलावे वाला काम मिले। ससुर के नाती, का हम अंग्रेजी में तोहका तम समझावत रहे तब बहिनवा? तू तो अनपढ़ है बाबू, का हिंदी बोली ना बहुते, अंग्रेजी कहाँ बोलबे? अरे तुहे चीजिया हमहू कहत रहे पढ़े चली जा, तब तो कहत रहे पढ़े मन ना लागत। ना, मन लाग गा हमार से के। जब तक घरे काम चली। साले अब लेबरवा नकार दिन, कैसे कमो होए? अब बाबू आज छुट्टी करा तो फिर ना जा, बुला लाओ फिर से। बोलावे के ना यार, का करबे बाबू, तू बैठे बैठे हाथे गोड़े मोर्चे लागे तोरे, ऐसी बढ़िया लैला ईंटा चढ़ा डावा, हाँ। फिर जौन समय बचे ईंटा फोड़ डाया। बिल्कुल। हाँ, हम करित ना ना, हम बैठे बैठे खात है ना, तू दिन हमका खवावत क्या बैठे बैठे ना? अच्छा देखा, हमका से एक लेट होइ गई, हमका से एक चले दे। सीधा स्कूले जाया। का हुआँ जाबे बुआ खिया, तो ऐसे पूछत आ जैसे बुआ खिया निकासन होए। का कहे, का कहे? अरे अब स्कूलवा जाबे हमसे। हाँ, तो हम कहे चला जा, नहीं तो हाथ ना उठावे के पड़े, फिर बता देता ही। चल बे, आज मुँह बहुत चलता है, उतना पढ़न दिमाग नहीं है। साले नालायक। एक फोन आवता है। हेलो। हेलो, हाँ, आपके दोनों लड़के पढ़े काहे ना आवत हैं? नाही गुरुजी, वो तो रोज जात ही, आज गो कहाँ? अरे, एक महीना से हाजिरी ना चढ़ी यार, बतावत है, रोज आवत हैं। उनका भेजा नहीं, नाम काट दे, बता देत ही। ठीक है गुरुजी, घर से तो रोज जात ही। नाही, स्कूल में ना पहुँचता होए। चला ठीक है, देखित बताई कहाँ रुका। हाँ, ठीक है। ठीक है गुरुजी। ये सारे स्कूलवा तो गा हैं, लेकिन स्कूल ना पहुँचे हैं। समझ रहे हो? इनका काम करी, रास्ता में देखी त बताई कहाँ बाटेन सारन। ये है भाई साहब, मिट्ठुआ के ना हम 10 गोली जीता है। तो यार 10 ठी जीता यार, हम जौन आते यार 20 गोली हार गए यार, खालत बहुत है। एक काम करा। हाँ। और चला हमहिन तोहिन खेला जाए। हाँ ठीक है, हमका का, हमका आप पूर कराइन का है। हाँ, तो हम तो है मूस लेब सब। मूस नहीं, सब लेबे, जब देखा जौन हारते रहत है। बैग ये धई दिन जब टांगे रहो जाए। नहीं, बैग धई खेलबे जानता है। हाँ। यहीं धई दे। कहाँ गए बाटी? मिल जाबो तोका तो जनी गोड़ हाथ तोड़ दो साले। स्कूल ना गए बाटा साले, कहाँ लुका के बैठा है? मिले तोका हम बताई। नालायक होइ के बाटू, घूमत ही आ कुल। को ए मांगू, हियाँ आवा यार। अरे सुन ले भाई। हाँ काका, बोला। कहते हमरे दुइनो लौंडन को देखे है? का बुआ? अरे उन्हन घरे से स्कूल निकला हाँ, और हुआं से गुरुजी के फोन आया कि स्कूल पहुँचे ना आया उन्हन दुइनो। अच्छा हाँ, देखे रहे, गोली खेलत रहे ने। कहाँ खेलत रहे? तनिक बतावा तो उनका हम आज हाथ गोड़ तोड़िन जाई। अरे वो नहीं, जौन का थी सुमारे काका है ना? हाँ, हाँ। वो नहीं घर के पिछुअरवा। पिछुअरवा? हाँ, गोली खेलत रहे ने। और गावत है, हम उनका समझाए है कि गोली वोली जिन खेलत हैं, पढ़ लिख ले गावत हैं, अच्छी नौकरी पाई जाबे। तो हम इनका समझावे लागत हैं। अरे वो जब सारे इतना हमरे बतिया मानत होते न, का करत तोहका ना समझौते न। वो हमहू ज्यादा होशियार बना थी ना। मतलब बाप को कहा ना मानते ना? अरे यार, घरे से रोज जाता है स्कूल, हम तो जानते हैं हमारा बेटवा पढ़े जाता है। हाँ। हुआं से आज फोन आया, पता लगा एक महीने से स्कूले ना जाता है। एक महीना से? तबे तो हमार मूड आज पिराए लग, खोपड़ी आउट होई के। बंदा, बेटवा हमारे घरे से रोज जाता है दुइनो, लेकिन सारे ने जात कहाँ? तबे तो हम हेरे निकला है। आज वह गोली खेलत देखे रहे और बाकी एमन ओमन होत तो जात हैं, तो पता नहीं का करते, हम ना जानित। के जान अबे खेलत होए गोली। खेलत तो होबे, खेलते तो रहबे भाई ने। रुका तनका हम बताई। लावा, हम आही। तोहरे टीम लड़ी ही हम आए। तब का बा लड़ी है? दुद्दुल होए। दुद्दुल नहीं का बा, 5-5 करा। 5-5 यार, गोली वैसे हार गया ही हम, तू तो जीता। ले। भाई देखा कैसे लगा टक टक। लौट गया, लौट गया, लौट गया, लौट गया, लौट गया। अरे, ई जान के तू जौन आटा ऊंचे खाले पाई खिंचाए आ, ठीक है? जान के ना। क्रेन बोलवाई बरोबर कह दी का? ना। अरे, तू दुजनी ये गोली खेलत क्या है? हैं? बोल, स्कूलवा काहे ना जाऊ साले? और वो एक महीना से ना जाती है लगातार। कौन बताई सारा कि एक महीना ना जाते हैं? हम सब बाबू रोज जाई, आज घरे स्कूल के गेट बंद रहा, निकलते लौट गए का भाई? कौन बताई से? तोहरे जौन गुरुजी है ना, ओए फोन कह रही, ओए, कहाँ तू भागत क्या? यहाँ बोले, यहाँ, यहाँ बोले, यहाँ। साले, कितना दिन से स्कूल ना जा? सही से बताओ तो। बाबू, अब कालो कर रहे हैं। कहाँ काल करूँ? कहाँ काल करूँ? कहाँ करूँ काल, हाँ? प्राइमरी स्कूलवा में। मास्टर के मिला फोन आ रहा ने, कहें एक महीने से तो आज दोनों का दिल ना आवत, हाँ। नाम काट देंगे अगर आज न कहो तो। अब तो मजा आए। कहाँ मजा आए? कहाँ, अरे ना तो बोल। अरे ना, ना, काट देंगे, सही रहे। हाँ साले, तो जिन स्कूल न जाए खो। बाबू, तोहरा फायदा है, नाम कटे तो। ई गोली खेलत क्या है? घर निकल के आएगी। तो का करी बाबू, 3 बजे भी टाइम पास कराइन का रहन। मतलब टाइम पास करती है तू? नहीं, नहीं, गोली खेल रहे, जीत तो रहे बाबू। साले, तू दुनिया हमारा नाम डुबाए देती है, नाम। बाबू देखा, ना तो हमसे पढ़ाई जाब, ना तो कौनो काम करब। तो तू दुजनी करबू का? तोहरे दुजनी के मन में का हो का, साफ साफ बतावा आज हमका। बाबू, हमरे मन में ये है ना, हमका ऐसा कोनो काम बताई दे, ऐसा कोनो काम कि हम ओलारा रही हमेशा बस। अच्छा, तोहरे मन में हो? हाँ, हमरे मन में बाबू यह है कि हम हमेशा घूमत रही। अच्छा, तू घूमबू और तू ओलरबू? हाँ बाबू। चला, यही हमरे पास काम है, जुगाड़ है, चला घरे चला। ठीक है बाबू, बस तो ले ली, चली। हाँ, चला, चला, तोका ओलरवाई, तोका घुमवाई था। चले नालायक, अब चला। होली खेलत क्यों है ससुर के नाती? आवा, आवा, दुजनी काम देत है। तोका ओलरे के काम चाहिए ना? हाँ, हाँ बाबू। आवा, आराम से ओलरे। चला। वो काहे बिना बाबू? अरे, ओलरबे बतावत है ने। ओलर जाबे। आराम से उलरा। मजा आवत क्या है? बहुत मजा आवत बाबू। चला ठीक है। आ तू? हाँ। तोका घूमे के काम चाहिए ना? हाँ बाबू। तो ले, पकड़ा इसे। का करी एका? एका ना, गाँव गाँव घूम के ना, हाँ। दू जने भीख मांग के कमाए के तब आवा। ए, दिमाग खराब है। हाँ, तो आप बताओ, बैठा है। तनो हमसे गया गुजरे ना है, चला जा परदेस, हुआँ कमाबे। दिमाग हमार खराब, यह साले पढ़े भेजी थे तो नौटंकी कर दिया, गोली खेलबू, आए? तोका घूमे काम देता है ना, और तोका ओलरे क्या, ओलरे, ओलरे, ऐसे भगवान के नाम पे दे दे, अल्लाह के नाम, ये सब करत रहे। ई चीज तोरे ऊपर जमे। हमरे ऊपर जमे? हाँ। हाँ। हम घर कमो ना करते साले, नालायक। हाँ, हमसे नालायक है, तू लायक है, पढ़े लिखे ना है ना, अपनो पढ़ाई। बैठ पहले, बैठ, बैठ। हाँ, हाँ, हमसे ना जाब, कतौ ना जाब। कतौ ना जाबे, हथवा गोड़वा तोड़ ही दो। तो ले चल तोका। बिना इनका सबका बमका बाटे। के थक ना बमकी बतावा। ये नालायक सारे दिन में घूमा थी, पढ़े लिखे ना जाते, ना कोनो काम करें। के कहे नालायक बाटेन? दोनों इतना लायक बाटेन तब हो? अरे हाँ भाई, ये तोहका त लायक होबे करिहें। काहे दिन में घूमत आ, तो काम करत होइहें। हमार काम कोनो ना करतेन, ठीक बा, मगर कहे के बात सुन लेत हैं, कोनो काम कही तो। तब है तोरे बिना नीक है ना, हमरे बिना तो नालायक है। स्कूल भेजते, स्कूल नहीं जाते, एको दिन महीना भर गया छुट्टी मारे, घर से निकलत ही रास्ता में गोली खेलता हूँ। हाँ, तो हमसे पढ़ब लिखब ना। ना पढ़बे लिखबे तो ये काम बा, ठीक है ना? का काम बा बाबू, अगर हम सब ई काम करब ना तब तोहर नाम खराब हो। फलाने के लड़कवा जौन आटे भीख मांगता, कहीं ऐस गिरा दिन आइ के फलाने के। ऐस ना करी बेटवा। इनसे सबसे भीख मंगावत बाटे। हाँ, उहे लायक है ये, हाँ। ऐस ना करी बेटवा, हथवा गोड़ो तो दी तोर, तब तो मंग जाए इसे टेढ़ रहबे, तब तो बेइज्जती न होए हमार। तू बाप है कसाई। कसाई नहीं साले कि तो पढ़ लिख ले हमार, काहे के मतलब? ना, पढ़ाई लिखाई न होए, जानता। कैसे ना पढ़बे, कैसे ना पढ़बे? ना पढ़ब भाई, जा परदेस। पढ़बे तू। हम जात ही परदेस, हम रहब ना। उन्हन के ना पढ़े मन बा, तो जिन पढ़ाओ लिखाओ, जाए दे, कमाई धमाए दे। का कमाई धमाई, हमें बतावा, बिना पढ़े लिखे कतौ नौकरी है? जात है बाबू परदेस, आशीर्वाद दे, कमाई के आई। ठीक है, घरे देखाए जिन पड़ा, नहीं बोकला निकोल लेब तो दू जने के, साले नालायक। दोनों के डांट डांट घरे से निकाल देला, अकेले रहा, पोवा खा, सुकून तो रहे अब। अरे दुल्हन, ये बिना डांटत रहे, कोना अच्छे से पढ़ लिख ले, सुधर जाए, नौकरी फाटा करी, हमरो नाम होए। लेकिन वो हमें थोड़ी जानते कि नालायक हो, हमरो बात न मनिहे। गदेलक बिना डांटे डपटे सुधरते ना है। चला फिर लौटा लाओ, उनका समझाए दे। अरे समझावत तो ही हम, समझावत समझावत हम खुदे उबियाई जाए। अरे नालायक कहाँ, जा कमाइहे बाहर पता लागे, जब हुआँ फिर अइहे घरे घूम के, जब हुआँ नौकरी न मिले तो।